आवत हैं, आज आवत हैं हमरे मालिक के लग से, कोई कहियाँ भेजिन हमार मालिक। अब हमहू जाबे परदेस। अब हुएँ अंग्रेजी बोलब हमहू, और मेर मेर के खाब बनाए, और दोनों जने हुआँ मौज से रहा जाई। हियाँ ये कुल दादा, हमार नंदिया, हमार ससुइया करकच की हर हती दिन और रात। और एक जने जो बुढ़ऊ हैं, और वो सोझे मुहारे किनका हैया पकड़े आवत हैं, बैठत हैं, कचर कचर कुछ कुछ और हत्ता का करत हैं। कलिकान कई दिन, 2 महीने के बीच और का आवत है। वाह रे मेहरारू, वाह रे मेहरारू, ना तो गाँव सुख से रहै दिहू तू, और ना हियाँ परदेस में आइ गेन, हियाँ अब देह फोने फोन, देह फोने फोन। हम तो का बताई, जीव कचुआए दिन। जै दिन हुआँ गाँव में रहेन, तै दिन कहें, "जाओ चार पैसा कमाए लाओ, जाओ चार पैसा परदेस कमाए लाओ।" अब जब परदेस में आइ गेन, तब रोजे फोन किया, "हेलो, अइबो हमें ले चलबो कि हम जाई, अइबो हमें ले चलबो कि हम जाई?" अब ये कहती कि तो हमें अपने साथे ले चलो और नहीं तो हम नैहरे ले चलो, हमें छोड़ियो, इन्हें नैहरे ले चली, हुआँ अपने मन का झोंटा खोल खोल के घूमे, मजा लूटे हर बार। तो कही थे का बताई, भगवान ये मेहरारू से हमार कचाएगा जिंदगी। जब तक शादी ब्याह नहीं भा तब तक, कारण कि ब्याह होई, गवन आई, लड़के होइहैं, मजा आई, लेकिन मजा का होई, जिंदगी नरक होई का, ना घरे रहे दे सुख से, ना परदेसों में रहे दे। हम तो कहते का बताई, अब एका कौनो मेर या तो का नैहरे छोड़े ले जाए अपने मेहरारू, या तो अपने साथे ले आई, का बताई, हम तो बहुत परेशानी है। जयराम कमलेश भैया। भैया जयराम, जयराम। और का हाल है? अरे अब का हाल है भैया, ठीक है, और का, और? ठीक है सब हमरो यार, जब से तू गउँवा से आए हो परदेसवा, बहुत परेशान लागत हो, का बात है ये सब? अरे अब परेशान का हो भैया, सोचे ना कि चार पैसा आए नहीं यहाँ कमावे। अब हुआँ रोजे यार तीसरे दिन हमरे मेहरुआ फोन कई के, आओ कि तो हमें अपने साथे परदेस ले चलो और नहीं हमें ले चलो नैहरे के आओ, तब मना हो जहाँ तू मरो धसो जाओ, यही मेरे कहा थी बत कही। आए वाला तो ले आवे के चाहिए सथवे, का करे के रहा? अरे यार ये बताओ, परदेस में भाई आयन है नवा नवा, तो कुछ दिन भैया कमा धमा कुछ पैसा कौड़ी इकट्ठा कर ली। परदेस में उनका शुरू से नहीं मेहरारू लड़का लेके चले, तो अपना खाबे, अपना खाब कमाब कि उन्हें काव खवेबो, काव बचैबे, बताओ। मेहरारू लड़कन का लेके देखा तो परदेस में कितना परेशानी होते, कितना खर्चा लागत है, जे राखे है ते जानत। इहो सही बात है। अब का बताई, हम तो सोचित है कि अब का बताई, जो कोई गाँव गिराँव जात हुअत, तो ओका हम ना होत अपने मेहरुआ बलाए लीत हियें, और नहीं ओका नैहरिया पठवाए दीत, का करी। तो कमलेश भाई, हम गाँव जाइत है, कुछ, हाँ, कुछ काम हमार है ना। अच्छा। तो गाँव जात रहेन, तो ना हो तो फोन करके बताई दियो। तू जात हो गाँव? हाँ, गाँव हम जाइत है, फोन करके बताई दियो, करे तैयार रहे। हाँ। और फिर 2-4 दिन में आइबे, और फिर साथे ले आइबे, और का? का करे जाबो झूठे में भाड़ा, दुनिया के भाड़ा लागी, दुनिया के रुपया लागी, खर्च करे, का करे जाबो तू? तू हमरे मलकिन का लिहाई बढ़िया हम ले आइबे, परेशान ना हो। तब तो ठीक है भैया, तब तो बच गए। अरे अब वही बताते भैया, 2 महीना बाद, 2 महीना में हमारी 200 गत कई डारी फोन कई के हमारी मेहरुआ। हम जाए थे लिहाई बहुत का। ठीक है, उनका हम फोन कर देबे। तो गाँव फोन कर दो उनका। हाँ, हम किहा हम बस आज ही निकले वाले हैं 5 बजे ट्रेन पर। तब ठीक है, भले मिल गयो भैया, भले मिल गयो यार। का बताई तुका तो हम ऐसे का, यहाँ इकट्ठा गाँव पे यहाँ अगर दुई जने रहो या गाँव के, तो यह फायदा होत है, है कि नहीं? अब ठीक तो है। ठीक है भैया, तब आज ही जाबो तू? आज ही, अब हम संझा के 5 बजे के ट्रेन से जाइत है। अच्छा, आज ही संझा जाबो भैया? हाँ, आज ही जाबो संझा। तब ठीक है, उनका ना हो तो हम मिलाइन दी। मिला, मिला, मिला के। हेलो। हमार नंबर बताई दियो। हाँ, हेलो, तई छोटकी का फोन दियो तो अम्मा। का हुए? अरे ढंग से बोला करो। अच्छा छोटका, एक बात सुनो, एक जने जात हैं, हाँ, जे अपने घरा के बगलिया रहते संदीप भैया, वही जात हैं और ना होई तो तू चली आयो यहाँ परदेस में हमरे लगा। अरे हमरे लगे वहीं रहत हैं बौरही, हियाँ ना अइबो, नैहरे जाबो। अबहीं तक तो तू कह रही हो तोरे साथे हुआँ परदेस चलबे, परदेस अइबे। नहीं, हुआँ ना जाए के अकेले। अपने मन के यार वार चलो, हुआँ नैहरे में झोंटा खोल के यार वार छुछुआओ चलो, गली गली। बहुत नीक लागत है तुका नैहर। हाँ, हम भेजित हैं और आज ही में निकसत हैं, परसों भरे पहुँच जइहें। ओकरे बाद जब वो वापस आवे लगिहें, तब तू हमरे लगे चली आयो, ठीक है? अरे यार, हम कहाँ आई पइबे? अब हमरे साथे आई कोनो जरूरी है? तू कहे हमरे तक पहुँचाए देहें। हम चार पैसा रहबे तो कमाए लेब, किराया भाड़ा वहीं दुनिया भर लागत है, तो ये जाते ही इनहू कुछ घरा काम है। हाँ, तब चली आओ, ठीक है? हम कही तो हियाँ हमरे लगा तू चली आओ, नइहरे जाए कहूँ नहीं जरूरी है, जानियो? तू तो यह चाहते ही कि हुआँ छोड़ दे, ले चले अपना, हम परदेस कमाई पैसा और तू चलो हुआँ अपन यहर गली गली छुछुआओ नइहरे। हाँ ठीक है, जाते हैं संदीप भैया और उनके साथे तू चली आओ, ठीक है? हाँ रखो, रखो, रखो। ठीक, ठीक है भैया, हाँ? ठीक है, उसका हाँ, तू तब आज ही निकलत हो, हाँ? हाँ, जाई। ठीक है, तब जाओ, और ओकरे बाद में ओका हमरे मेहरारू लिहाओ, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक, ठीक भैया, चलो, रुक जाओ भैया। अब तो दुई काम होइ गए हमार, सांपो मर गा और लठियो बच गा हमार, नाई टूट। मेहररुओ हमार आई जाई और किराओ भाड़ा ना लागी कुछ। हरदम में एक हमरे मेहरारू फोन हमेशा व्यस्त लगाए दिन हुए अपने अम्मा पापा यहाँ कि जाइत है परदेस, आवत है, जाइत है परदेस। का बताई? आवत है, आवत है आज हमरे मालिक के लग से कोई, और उन्हीं के साथे हम परदेस चली जाब, और हुआँ जाए के दुनो परानी मजा लूटा जाई, परदेस में खावा जाई, पिया जाई, मौज करा जाई। आगी लागे है घर पर, का करी दादा, हमार जीव कलकान कर दी। और का बताई? भाभी, ओ भाभी। क्या हुए भैया? अरे हम संदीप। आओ बाबू आओ, तोहरा इंतजार करत है ना। रुक जा, चप्पल निकाल दे मेरा। आओ भैया, का हाल है? बस ठीक है, अपने बताओ। अरे ठीक है बाबू, बढ़िया है। अरे दादा। आओ, ठीक ठाक है? हाँ, उतर से ट्रेन से तोरे घरे चला आए ने, घर अपने ना आई गए ने भाई। अभी घर ना आई गए अपने? ना आई गए ने घर। अच्छा, अच्छा, मालिक हमार मने ठीक ठाक है? हाँ, सब ठीक है, अपने बताओ। ठीक है, मैं फोन की ना बाबू, तो फोन किया रे? हाँ, कहा रहे कि तू तैयार रहे हो और संदीप कहियाँ भेजित है। हाँ, तो ई बैगवा का है भैया? अरे बैगवा में सामान भेजिनी घरा खरती। ई बैगवा में यहाँ हाँ। सामान भेजिनी। अपने सामान हाँ, भेजिनी? अपने बहिनिया खरती, अपने अम्मा खरती सामान भेजिनी। का का? साड़ी है। हाँ। और यही में और कपड़ा उपड़ा है, सामान उमान। अच्छा। और कुछ सोने वोने के दिहिनी जाने। क्या का? अपने बहिनिया खरती। हमार मालिक अपने बहिनिया खरती दिहिनी? हाँ, हाँ। और हमें खरती? तुहका खरती कुछ ना दिहिनी, कहिनी तो उनका आवे के तो उनका आवे लेके दी। हाय रे हमार बपई, दुई अखे। अरे उनका अघवाए दे परदेस में, जब इनको हैया पकड़े गए, का बताई हम। तो हम चले के कि नाहीं चले के? चले का बच्चा हमार, रुपया नहीं दिहिनी कुछ नगद? या के पैसा किरावे तक नाहीं दिहिनी, बताओ। कहिनी जाए हुए भौजी ले लिहो। मने भौजी कहाँ दे के गया है? कै हजार दे के गया है? कहा थे 4000 दे आए हैं। हे भैया। हाँ। ये काम करो, तू किराया भाड़ा अपने लग से लगाए और हमें लिहा चलवाए। हाँ, हाँ। और ओकरे बाद में हम हुआँ पहुँचब तैसे तैसे उनके अपने मालिक के हड्डी से असूल के और तुहका रुपया दे के तब छोड़ब, जौन 1 रुपया किराया। मने हम जब हमें दे के नहीं गए तब का करिए? अरे अब तू कहा थी तो चलो लगाई देबे, बाकी मैं कहे होते तो पैसा ना देते हम, लेकिन अब भौजी तू कहा थी तब तो किराया भाड़ा दे ही पड़ी। वाह मुरहा के, अरे तू दे दिया पैसा, हम तो भैया लेके हुआँ पहुँचते पर देता हूँ। और दे दिया। कहिया तक जाबो? परौं निकलबे। परौं निकलबो? हाँ, परौं। तो हे भैया, ना होती तो हम चली जाते हैं 2 दिन के लिए अपने नैहरवा घूम आई। क्या जानी कब फिर परदेस से आई हो जाई है। अब फिर नहीं है रे बाप। नहीं तो हम परौं चली आए, सुबह ना चले कोई का। अरे तू चलो, तू परेशान ना हो। हाँ। हाँ, वहाँ चलो, वहाँ का देखभाल हमार रही। वही कहत रहे कि एको पैसा हियाँ नहीं बची, तुहैं का खवाए पहिराए परदेस कवन में गाड़ी चली, तू का करे? और तो हम तो उनका कहना भैया कि हमें सथवे लिहा चलो अपने, जब जात रहे परदेसवा, और नाहीं लेके गया तब का करी? खर्चा खराबा ना डेराओ। हाँ? तू खर्चा खराबा ना डेराओ। हाँ। अरे खर्चा खराबा हम कइ दिया करबे। तू बड़े मुरहा हो, और का बताई? तू इन्हें रहा जाइए आराम से। अरे भैया, ई कुल ना करियो, हमार मालिक हैं जो वो बड़े सक्की हैं, अब का बताई, उनका हैया पकड़े। अरे बहिरिया भीतर जाओ, तवन लौट के आओ तो कहते हैं, "अतना देर कहाँ रही थी? अतना देर खेतों को ये का कर रहे थे, का करी भैया?" बड़ी हमार बहुत सक्की है। अरे कुछ ना होई होई। अब लियो तू अपन सामान पकड़ो, और हम अब जाई थे, इतनी जाई घर। अरे हमार कौन वहाँ सामान है? दीनी अपने बहिनिया दीनी हुआ, उनका हैया पकड़े, हमें दिया सामान। लाओ, लाओ भैया, पानी वानी पी लियो। रहाई दियो, जाई थे। हाँ? जाई थे, पी लियो भैया। फोन आ रहा, भागो, हमारे फोन किया रहा। ठीक है, ओका, रह दे। ओकर ये बैग लाए है, हमरे मूड़े भूजी नहीं हो रहा। अपने अम्मा खातिर, अपने बहिनिया खातिर, यह देखो, यह ड्रेस है, ड्रेस, यह लाए हैं। और हमें खातिर, हाय रे दादा, एक साड़ी नाहीं हमें खातिर दीन। जाओ, चला जाओ, तुमका आवे दो परदेस, हम तब तोहार हम खबर लीत है। आग ना लगा। कपड़ा, रुपया, पैसा, पैसा।